अरे मोरी माई हो, का रे सारे सुखिया, तहीं से कहेन सारे चार चक्का बुक करवाए ले, वही लई चल। ई सारे कवन चार चक्का लाई आइस तै? सारे ठेला लाद के लई चलता है हमें। अरे सारे ई का बा रे? अरे सारे आरी लइके हमार पेटवा चिरबी? अरे बचावा भैया, ई सार मार डराए हम। ई तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजवा तो आगे बा। आज के वीडियो भैया बहुत मजेदार बा। भैया वीडियो में आगे बढ़े से पहले जे नवा हुआ, अबे चैनल ना सब्सक्राइब के हुआ, हाँ भैया वीडियो के नीचे देख लिया जा, ऐसे लाल लाल सब्सक्राइब लिखा हुआ है भैया, ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जा। ओकरी बाद में ऐसे घंटी आए तो ऊपर वाली ऐसे घंटी दबाई दे जा। चला भैया फिर पूरा आगे वीडियो देखा जा। और भैया मोरी माई हो, पेटवा में बहुत तेज ऐंठत बा भाई। अरे राम हो, बहुत पिरात बा भाई पेटवा। अरे राम हो, ऐंठत ऐंठत बा सार एकदम। फुर्र टुर्र हुआ करत बा यार, एकदम गैस बनी बा का। अरे मोरी माई, अरे राम हो, बा पिरात बा। गैसिया निकरत यार तो थोड़ी आराम होत, लेकिन यार फिर थोड़ी देर बाद ऐंठे वैंठे लागत। अरे मोरी माई हो, पेट से परेशान होइ गया यार। काल के पकौड़ी यार हमरे सूट नाई करिस। अरे रामवा हो। सार बुढ़वा हमरी जान टोना लगाए दिस यार हमरे। अरे मोरी माई हो, जब से यार पकौड़ी खाए ही रहाइस नाई ना। पेटवा एकदम फूल के नगारा होइ गया बा भाई। अरे मोरी माई, टन्न टन्न होत बा यार, भुटुर भुटुर होत बा पेटवा में सार। अरे मोरी माई हो, बहुत पिरात बा भैया। अरे चुलबुलवा के माई, ए सढ़वाइन, कहाँ हयू हो? अरे मोरी माई हो, गति बा हमार भैया, कौनो सुनैया नाय है। अरे चुलबुलवा के माई, ले चल रे, हमें कहूँ भर्ती करवाओ। अरे बहुत पिरात बा रे पेटवा, फाटी जाए नाही त मरी जाब। अरे दीदी, जीजा तो आज सोवै नाय दिहिन। रतिया भाई चुई पुई लगाए हैं। अरे बहिनी, इनसे कहत रहन कि पकौड़ी सकौड़ी न खा, तोहर लीवर कमजोर बा, लेकिन नहीं, यक्के दाम चार चार पकौड़ी हुरत रहे। अरे ये चुलबुलवा क माई, पड़ाइन, अरे दौरी आवा महारानी, नाहीं त मरी जाब। अरे माई हो, पेटवा में बहुत पिरात बा रे मटकी। अरे दौरी आओ, अरे राम हो, बहुत पिरात बा। अरे दीदी, चला देखा, नाहीं त पता चले जीजा मर मुरा न जाए। भले मर मुरा जाए, मैं कहाँ रह दे उनका, और खा लिए पकौड़ी। अरे मोरी माई हो। यहाँ तक पतवा गंधात बा बहिनी। नरक बुढ़ाए देहे हैं, एकदम पूरा गहरा गंधुआए है, का बताई। अरे दीदी, रतिया जवन जवन मेल पादत रहे जीजा, हम तो चौंकी जात रहे। अरे बहिनी, तई का पूरा टोला परोस इनके पादस परेशान बा। बहिनी, तई देखिए कहाँ है इनके पताई। ये समीर पादत है बहिनी कि जैसे कहूँ बम गिरी जाए। टोला परोस के मनई तो चौंक के भाग ही जात है घर छोड़ के। सोचत कहूँ पाकिस्तान वाले बम बतना छोड़ देन। अरे दीदी, सही कहत है, वैसे पदबे करता है जीजा। अरे विपतिया मा साथ केहू देने नहीं वाला, ना सुनती बा मेहररुआ, ना सुनई बगल वाला। अरे राम हो, अरे मोरी माई हो, मरी जाब। देखत हा भाई, वही घर में घुसरी बा मोटकी, दुइनो बहिनिये यहाँ वही घर में घुसरी, लेकिन कौनो सुनाए नाय परत बा, एतना चोकरत हई। अरे कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना, यही रे जगतिया में कोई नहीं अपना। अरे चुलबुलवा के माई, दौरी आव रे, अरे मरी जात हई। ए दीदी, ए दीदी, जीजा बहुत तेज चिल्लात है, चला देखी तो। अरे मराई दे वहीं, और खाई ले पकौड़ी, कहाँ रहे वहीं बैठ के? अरे दीदी, ऐसना कहा, चला देखी तो। अरे पड़ैनिया, मरी जाब तो बउबी तू पैकताई। अरे राम हो, सड़वाइन कहाँ हा तू? अरे तू ही ना जाती हो। अरे मोरी माई हो, अरे राम हो। अरे बहिनी, गलत टाइम पे एंट्री लिया गा अपने सब। अरे मोरी माई हो, जीजा। हाँ, गैसिया यार खुलत तो थोड़ी के रिलैक्स हुआ था। ये देखा खटिया बोला के पारी पार पूरा घर गंधवाए देहे हैं। अरे मोरी माई हो चुलबुलवा के माई, पेटवा में बहुत पिरात बा रे हमरे, पेटवा में गैस बन गया बा रे हमारी जान, फूला बा खूब, ऐंठत बा, गोइंठत बा, पिरात बा बहुत रे पेटवा में। अरे चुलबुलवा के माई, ले चल कहूँ भर्ती करवाओ हमारे। अरे मोरी माई हो। गैस बनी बा, रुकी जा, तोहार गैस हम निखारत हई। अरे डॉक्टरी पढ़े हई का रे चुलबुलवा के माई, दवाई जानत हिस? अरे चुलबुलवा के माई, कर कौनो दवाई कर। अरे हम बहुत परेशान होइ गए रे। उहे सार छेदिया जब से टनवा लगाए बा पकौड़िया में सार, तब से हमार पेटवा एकदम गड़गड़ात बा। अरे चुलबुलवा के माई, कर कर दवाइया जल्दी से। ओके, जब तक कहा दवाई हम कह दिए थे बहुत बढ़िया से। अरे चुलबुलवा के माई, देर ना करे, जल्दी जल्दी कर दवाई हमार। एमबीबीएस के पढ़ाई के है इसका? अरे राम हो, अरे चुलबुला माई, काहे देर लगावत है? कर रे जल्दी से, गैस एकदम बहुत तेज बनी बा। अरे रुक जा, रुक जा, करत ही तोहार इलाज। अरे मोरी माई हो, अरे मटकी, ई कवन दवाई करत हइस रे? अरे चिंता ना करा, थोड़ी का ए मोरी माई हो, मटकी मार रात में भैया बचावा। पहले तो हुआ तो थोड़ी हचक, अब इनका सब गैस निकल जाए। ए भैया बचावा, गोहार लागा, मार डरावत हैं दोनों बहिनिया। अरे चिंता ना करा, अब तो पूरी गैस निकल जाए। अरे राम हो, एनन का दवाई करे कहन, एनन कचरती है। अरे राम हो, पचनी कह दई है, अतिया अतिया पचक जाए भैया, बचावा। अरे दीदी, जीजा का कान में गुड़ गुड़ लागत है। हाँ बहिनी, कान खूब, वो खूब। अरे मोरी माई, बचावा। अरे राम हो, अरे माई हो। बहिनी सही से कचरो और तेज, तब गैस निकले पूरी। का बे सुखिया, ई बनवारी चिल्लात है का बे? हाँ काका, लागत तो है बनवारी भैया चिल्लात है। चला देखी तो हो घर में का बात यह है। हाँ बे, चल चल देखी तो। अरे मटकी, अरे सड़वाइन, मार डरावैया है का हमाय? अरे जीजा, टेंशन ना लिया, बस तोहार गैसिया पे निकल जाए तो पेटवा में आराम हो जाए। अरे तोरी मेहरारू की कवन डॉक्टरी पढ़े हइस रे मटकी? अरे माई हो, मरी जाब रे, हटा रे तोन्हन। ये देख बे बनवारी तो मिजुआवत है अपने मेहरारुआ से। हाँ हो काका, अपने सब तो झूठे परेशान रहा गा। अबे सुखिया आ गइस। अरे सारे बचाओ, अरे एनहन से बचाओ रे, नाइन मार डरइहैं सारे। ए बनवारी बेटवा, का बात यह हो, बहुत मालिश करवावत हा। अरे सारे बुढ़ऊ, तुमका ज्यादा दिखात बा, मालिश करवावत है हमरे बुढ़वा। अरे सुखी ललवा, अबे बचाओ हमें। अरे सारे मार डरइहैं दोनों बहिनिया मिलके। अरे मोरी माई हो, हाँ। चल बहिनी, हमें जान गैसे निखारी के कुल, चल। अरे माई हो, किडनिया उडनिया, अतिया वतिया कुल पचकाई दिहिन एनहन। अरे माई हो, मरी जाब। जीजा, कुछ आराम मिला कि नहीं? चुलबुला पापा, अब आराम भवा, आराम भवा, अब गैसे तो निकल गए। अरे मटकी, तै गैस ना हमार परान निखारत रहीस। अरे मोरी माई, छेदी काका यार, लई चला हमें अस्पताल में भर्ती करावा। का बा हो बनवारी, सीरियस आहा का ज्यादा? अरे सारे बुढ़ऊ, तुमका का देखात बा, हम एक्टिंग करत हई? अरे सुखिया, लई चल बे अस्पताल में भर्ती करवाओ। अरे सारे नाइन मर जाब। अरे बनवारी भैया, चिंता ना करा, तुका लई चल हई हम अस्पताल। हाँ सुखी ललवा, अबे जल्दी से फोन करके एम्बुलेंस बुला, एम्बुलेंस बुला सारे जल्दी। अरे यार भैया, पैसा तो है ही ना ना, एम्बुलेंसवा का बुलाई? अरे सारे सुखी ललवा, एम्बुलेंस मना तो का सारे चिता प लइके चलबा हमें? सारे अर्थी प हमें लाद के लइके अस्पताल चलबा? अरे लई चल रे सारे जल्दी से हमें। अरे सुखी भैया, ले चला जल्दी से इनका अस्पताल में भर्ती करवावा। ले चला छेदी काका जल्दी से। अरे मोरी माई, अरे राम हो। अरे मोरी माई हो। हाँ, ढकेले रहा छेदी काका, जोर लगाए रहा। अरे सारे सुखी ललवा, हम तो जोर लगौते है। जा यार काका, पादी मारत है, एक ठी ठेला ढकेलत ढकेलत। अरे सारे, बात कही ना कर, ढकेलते। का रे सारे सुखिया, तहीं से कहेन सारे चार चक्का बुक करवाए ले, वही लई चल। ई सारे कवन चार चक्का लाई आइस तै? सारे ठेला लाद के लई चलता है हमें। अरे भैया, बुधई पिकअपवा रहबे नहीं करा, तो हम कहेन लई चली, यहाँ चार चक्का है, ठेलवा लई चली। हाँ, सारे यही ठेलवा मिला तुम्हें। अरे सारे, हमें तो जनाए पड़त बा, तोन्हन हमार दवाई करावे ना लई जाता है, हमार पोस्टमार्टम करावे लई जाता है सारे। अरे यार बनवारी, वलरा रहा सानी तुम्हारे, ऐसे नीक साधन और मिली ना पाए कहूँ। ऐसे नीक हवादार सीट और कौनो गाड़ी वाड़ी में पौबा ना तू। जान लिया, ई एसी गाड़ी है, एसी सीट पर बैठा है तू। तोरी बुढ़ावा के एसी सीट। सारे ई एसी आए, एसी बैठाए है सारे हमें। खाली एक ठी कफन के कमी बा। हाँ, एक ठी कफन डाल दिया तो सारे लहास लागब हम लहास। ए मोरी माई हो, ये तो मनई रहे तो जौन मनई मरैया ना रहे, उहो मरी जाए। सारे लई चलता है खजाड़ा काड़ी पे, ठेला सारे लई चलता है हमें अस्पताल। जवन कुछ हकात पंजरी बची हुए नीक सुख, उहो हच्चम उखर फुखर जाए। अरे एनहन मार डरइहैं सारे। अरे छेदी काका, हमहू बैठा लेते वही ठेलवा पे। चला, चला, तो गोड़ पिराए लाग हमार। हाँ मटका, आवा, आवा, बैठ जा तू। मटका जैसे पिकनिक मनावे जात है, एनहु के बैठाए लिए। हमहिन का अकेला खींचत खींचत एनहन पादी मारत है, तू बैठ जाबू तो मटका हागी मूत मारिहैं एनहन। अरे बनवारी भैया, बैठा रहा यार, सानी तुम्हारे, नहीं हार्ट अटैक ना आई जाए तुहें। तोरी ऐसी तैसी सारे हार्ट अटैक हमें आए। तकिया सारे तो खुद के जांगर लगावा रे सारे, लई चला जल्दी हमें। अरे मोरी माई हो, अरे राम हो। अरे डॉक्टर साहब, जल्दी से दवाइया कराओ, मोरे चुलबुल के पप्पा के। देखिए पड़ाइन जी, मामला बहुत गंभीर है। बहुत ही सीरियस मैटर है, इसलिए इसमें कोई दवाई ववाई काम नहीं करेगी। अरे डॉक्टर साहब, कैसे कोई के हमारे चुलबुला के पप्पा को बचा लिया? देखिए पंडिताइन जी, एक्सरा करने से पता चला है कि इनके बनवारी पेटे में फुलौरी जो है, अरे वही जो पकौड़ी वकौड़ी इन्होंने खाया था, वो सोझे लील लिया था, तो वही पेटवा में इनके प्रॉब्लम कर रही है। तो बस अब एक ही ऑप्शन बचा है, बनवारी का ऑपरेशन करके और वो पकौड़िया को निकालना पड़ेगा। अरे मोरी माई, ऑपरेशन करे के पड़े? हाँ हाँ, ऑपरेशन के अलावा अब कोई ऑप्शन नहीं है। अरे डॉक्टर साहब, वही तो सुई लगवावे से डरात है, तो ऑपरेशन कैसे करवइहैं? हे भगवान! अरे सारे डॉक्टरवा का करत है रे बहरिया फुसुर फुसुर? अरे दे सारे एकाध खुराक दवाई, ठीक होई, हम जाई घरे सारे अपने। बनवारी, बस डॉक्टर कुछ बातचीत करत हैं। देखिए, अगर ऑपरेशन टाइम से नहीं होए तो बनवारी मर जइहैं। अरे डॉक्टर साहब, अब हम का बताई? चाहे जवन होए ऑपरेशन करे के पड़े, चाहे जवन करे के पड़े, बचा लिया बस चुलबुला के पप्पा को। ई सार डॉक्टरवा हमरे मेहररुआ से का बतलात बा सार 4 घंटा से? यार छेदी काका, तुमसे कहे रहन कि लइ चला कौनो बढ़िया अस्पताल में। तू सारे बुढ़ऊ लै आए यही झोला छाप डॉक्टर के लगे हमें। अरे ई सार फर्जी डॉक्टर है, फर्जी डिग्री लइके बैठा बा सारे का, कुछ आवत जात नाहीं। ठीक है, फिर मैं ऑपरेशन की तैयारी बनाता हूँ। अरे मोरी माई हो, पेटवा बहुत पिरात बा। ओके बनवारी जी, आप तैयार हो जाइए ऑपरेशन के लिए। ऑपरेशन? अरे सारे, कैंसर थोड़ा हुआ बा हमरे, ऑपरेशन करबी? खाली पेटे तो पिरात बा सारे। अरे दे कौनो दवाई सारे, हमें भगा हियाँ से। देखिए बनवारी जी, पेट पिराने का मेन कारण है आपके पेट में पकौड़ी फंस गई है, सोझे, उसी को ऑपरेशन करके निकालना पड़ेगा। खुतोरी डॉक्टर के सारे, तुमसे हम ऑपरेशन करवाउब? अरे सारे, तू मार डरउबा हमें। देखिए, ऑपरेशन करना पड़ेगा, नहीं तो आप बच नहीं पाएंगे। अरे सारे, हम मरी जाब, कौनो दिक्कत नाहीं ना, लेकिन सारे तोहरे हाथे से हम आपन ऑपरेशन ना करवाउब। कैसे ना करवाउबा? अपन मन के बा। अरे चुलबुला के माई, त जनतिस ना, ई सार फर्जी डॉक्टर आ, एका कुछ आवत जात नाहीं। देखो, तू आपन ज्यादा दिमाग ना चलाओ जाने। जब डॉक्टर कहत है कि ऑपरेशन करे पड़े तो ऑपरेशन करवा लियो। नहीं तो मरी जाबा तू तो हमरे सब के का होई? के लाई के राशन पानी दे हमका? के लाई के चाट चाउमीन हमें खवाए? तोरी चाट चाउमीन की ऐसी की तैसी, मटका हियाँ हम मरत हई, इनके देखा। चाट चाउमीन का परी बा एका मटकी क। डॉक्टर साहब, ये चाहे माने चाहे ना, इनका ऑपरेशन तो करा, हम बताई थी। अरे मटकी, मार डरवैया है इसका, अरे हमें डॉक्टरवा से। अरे सारी का कुछ ना आवत डॉक्टरवा का। ठीक है, मैं ऑपरेशन की तैयारी करता हूँ। डॉक्टर साहब, ऑपरेशन करा तू जल्दी। छेदी काका, सुखे भैया, तू सब पकड़े रहा गोड़वा तो इनका, हिले उले ना दियो। अरे भौजी, हमरे सब पकड़े रहा, आप चिंता ना करा। ओ दुलहिन, तू चिंता ना करा हो। अरे सारे, तनना वही वारिस बोलत हा। अरे सारे, हमें मार डरवैया हा कुल मिला। बनिया तो तू पकड़ तो। अरे सारे, ई का बा रे? अरे सारे, आरी लइके हमार पेटवा चिरबी? अरे बचावा भैया, ई सार मार डराए हमें। डॉक्टर साहब, जल्दी करा, तू जल्दी करा, इनके कुछ ना सुना। अरे सारे डॉक्टरवा, जल्दी ऑपरेशन कर सारे, देखत है कितना झटकत है बनवारी। अब करूंगा मैं अपने जिंदगी का पहला ऑपरेशन। अरे सारी मार डराए भैया, बचावा, जिंदगी के सार पहिला ऑपरेशन करे जात बा। अरे मोरी माई हो, अरे ई सार बढ़ई रहा, पहिले आरी वारी चीरत रहा, या देखा सार अरिया से हमार ऑपरेशन करे जात बा। अरे भैया बचावा, गोहार लागा हो। कोई पर्दा तो लगा दे भाई। ए लिया। अरे भैया बचावा। अरे